अरे हे इंदरवा, अरे हे बच्ची। का बाबू? अरे बच्ची, डाल ओल टूट गए, चल ले डाल ओल बांधे। आज कल कल लड़का डाल ओल बांध नहीं आवत है। जाती रच्छा बनवावे लिया के। अरे ससुर, घरवा में मेहररुआ के देखा दिन भर। और कौनो काम करती ना है, लड़घड़ी सारे। का चिल्लात है? जा डाल बांधे, हम जाती रच्छा बनवावे, राखी बनवावे। आ बनवावा ससुर, 2 महीना पहले जाके बनवावे। चल ढे सरवा, डाल ओल टूट गए बा। चली बाढ़े। सरवा, लड़घड़ी सारे कौनो काम के ना है। का बैठा है? का करी? जा तैयार हुआ। हम ना जाबै, मूड ना सही हो। काहे ना आवे? देखा तो बाबू बुलाए गए हैं, डाँड़ बान्हे के ले चला गए, बुढ़ाई गए, डाँड़ बान्हे चला गए, जाती डाँड़ बान्हे। ऐसे मत करो, हमार भैया बुलाए, राखी मनावी, हल्दी चला फट दिन। अच्छा, ये तू बताओ, 10 दिन अगोई जाए, का करबे वहाँ? तो आप इनिया आए हैं, एक महीना पहले बस फैला के बैठी हैं, उन्हें ना बोलत है। वो उन्हें पूछे थे का करे जावे, वो तो ना आए, वो कर, मैं आए हैं हमरे घर राखी बनावे, ते का करे वहाँ जावे? हम जब अपने भैया राखी बांधे। राखी बांधे जावे? आओ बांधे। 10 दिन अगोई जावे? आ जाओ। ना जाए, ना होवे। नहीं आवे। अरे हम जब लिया ना जाए तो कैसे जाबो? मत लिया जाए तो आप आएंगे तो आए ना एक महीना पहले वैसे खाली भरे जाते हैं, चापे आते हैं और कुछ समझ में आवत ना तुम्हें। का ना समझ में आवत, का तहा भरत है? ठीक है, भरत है, बनवत, खियावत, मारे धोवत हम हई और खाए पी के चल देते, पता ना सहेली से मिले जाते हैं, भतारे से। तो तुम्हें कौन भतार बुलाए तुम जाते मिले? मैं भतार ना है। हाँ, नहीं, नहीं, यार, कौन तो भतार तार बुलाए तो जाते हैं, 10 दिन बाद सजी हो, तो 10 दिन बाद तैयार हो, रेडी हो, नहीं, हमारे लिए क्या? बुलाए नहीं है कौन, पता नहीं। हमें तो तोहार दीदी से करती ना, तब तुम जा, कहते ही है। दीदी का करे? जात हो मिले तो जा, तब जा, अकेले चली जा, तो हमें क्या पूछत हो? जा, जात हो ना बताए सुने, जा, निकल जा। तुम्हें हमारा कसम बा कि हमरे घरे जब जाए। हे देखा, एनकरे तोरे घरे? हाँ। हमें तोरे घरे जाए के जरूरत ही नहीं हो गई। नहीं, अब नहीं। नहीं, ना जा। आइंदा 10 दिन अगवे जाओ के लिए जाए, 10 दिन अगवे रात से अब बनावे। तोहार बहनिया आए बाटे एक महीने पहले से, ओके बिना नहीं कहा था, हमें खाली 10 दिन, 10 दिन, 10 दिन करे है। देखो, ज्यादा बोलिस, बहनी ज्यादा धसक होगा तो नहीं। और का? और का? जैसे वो ना आए हैं ना, हम वैसे जाबे। हम कहा थे ना जाए थे तोके। हम जाबे। ना जाए ना, और अच्छा हम ना जाए थे। पैसे वैसे ना है, पैसा कौड़ी कुछ बटवे नहीं का, तो कैसे जाबू? जौन कमा कमा जौन भरे अपने बाबू बैंकिया में, जा निकालियो दिन देखी तो तोहरन दे। बाबू बैंकिया में रखे, तोहर इधर रखे कि बाबू इधर रखे? अच्छा, तो तोसन कब मांगे, कुछ ना मांगे ने? नहीं तो बिना लाली लिपस्टिक के केकर बिना लगावत हो, पैसा केकर पैसा के लगावत हो? लिया लिए खरीद खरीद देत है, तबे लगावत हो ने। हे देखा, लाली लिपस्टिक देखत हैं। तो लाली लिपस्टिक ना रखी तो का ओकर अलग से पैसे जोड़ी? अब तोहार दीदी हरदम देखे, जब कुल खाना पीना खा पी ले, लग बड़ी मेकअप कह के निकल दी भसार से मिले। तब ना खाओगे बिना, हमारे खाली लिपस्टिक लाली देखत हैं हमार। जो कुल तो मेकअप लगावत है दीदी, जीजा कुल देन तब दीदी लगावत है। अच्छा, ये बताओ है, हाँ। अगर तोहार देहन जीजा, हाँ। का लगाए लगाए पोत पोत के यही मिले भसार से दूसरे। तोहे ज्यादा शंका बढ़ा, तू ज्यादा तू मना नहीं उड़े लागू। अच्छा, तो छोड़ के ई बताओ, हाँ कि ना सड़ुआइन है घर? हाँ बा। हाँ, चल, भांडे से चल, तब तैयार हो, चल। ए, देख, सड़ुआइन ज्यादा पूछ ना। अच्छी बात, तूने उस शादी करो थे, अगर हमसे कर ले। तोसे शादी करे में खुद करम फूट गया, उस करे हो तो अच्छी रही, कितना सुंदर रही। चल, चल, इससे तैयार जाती, बस पैसा मांग के आई। हाय, हाय। घर से तैयार होए। ए बाबू, पैसा दे जाथी राखी बनवावे लिया के ओके। आई जा बाबू जुड़वाए, आई जा बाबू जुड़वावे। कब है? कहा तो है डाल बांधे बिना तो ना सुने। आई जा पैसा है ना। कहे ना आज तो राखी बनवाए का आवत, डड़वा बनवा देब ने। अरे ससुर तू हम जाने थे तो कलाकांडी। लड़घड़ी ससुर, तू बहुत चालाक है जौन। का पैसा है रे हमरे लगे? अरे जौन दे रहे खतवा में डाले रहे। अरे खतवा में जाए अपन निकाली, ओके रखे है अपन मरण क्रिया करे बिना, कैसे हम जाई बंटवाई दी पैसे। अरे जा त फिर दूसर हो लिया दे त मरण क्रिया। अरे हम जाना थे तो हाँ दशा। दा जाई जवन तू हमसे ले लिए तू आज दहक भाव। आय? आके के देता तो है? के दे चाहे ना दे, पैसा वैसा ना देबे। तू चाहे जा, चाहे जिन जा। एक दाई कहे हम चले सुबेरे लिया चले तही डाँड़ बान्हे भी ना, डाँड़ टूट गई रहा खेते के, तो कहा धन नहीं, दे बाबू। पैसा तो हम जाए दे जल्दी से। अरे हम ना दे, चला जाए हट के ना ढेंगनिया वहाँ डाल देबे फट रहा। हाँ। कागज का देना देना, तब आराम से चला जाए, कैसे ढकेलत है? ढकेलत ना है, जौन तू करेगा कर ले, हम ना दे पैसा वैसा, जा। तू डाँड़ ना बान्हे। खोदे दे। ना खोदे देबे? हाँ। अब वहाँ कहाँ ढाई हट गया ना, तो वहाँ गड़िया, वहाँ गोजिया डाल देबे, ये भटवा। हट गया। अरे, कैसे ढकेलत है? अरे, ढकेलत का था भाई, मारे कहू जने बुला के मारे। हट, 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 हट। लूट के भाई, कौनन काम नहीं करती, चला हन पैसा यहाँ ने। सुबेरे हम कहे चला, तहीं डाँड़ बाँध ले तो मेहरारू के लेके सूता है, कौनो काम का ठीक ना है। हाँ, ठीक है, चल रखे ले जाते, आज बाद अब दे तो है, खा जा। आज दिन रहे तो हमें पैसा वैसा। आज जो भाग जा रे, चल गाड़ी ससुर आए हैं हमें बानर बनावे पागल आई था। आज कुल पैसा जितना रहा कुल बैंक में तो बाबू तो वैसे ना आते, बैंक से निकाले पड़ते हैं। का करे 10 घंटे, चल निकल बे, चल बे, लेट होता। अब ऐसे ना लेट तो ऐसे लेट होता रहा, पैसा पूरे पूरा उठ जाता धीरे धीरे इनके सब चक्कर में। ला। हाँ? ये कुल कहाँ ले जात हऊ? का है मन? एमे कुल माँ धोती होती है। का धोती जात वहीं रहबू का? जाओ अपने भैया के लगे वहीं रहू, अब आओ जिन। हाँ ना, एक बार बचल है। कुल कपड़ा भरे हैं, कुल ले जात हैं, का का ले है तई? और कुछ तो हमार सामान तो ना ले चली जात है। तोहार सामान ना ले है। का है कुल में? धोती होती हमारा है भाई। का पूरा धोती भरे है? और का नहीं? पीछे बैठो, भाले से चली। चला जल्दी से। पीछे मत बैठे, आए, उठा के डाकत हूँ, आगे आवा। पीछे देखा ना हो, बैग रखे है। अपने के पीछे बैठे हैं। चला आवा, भाले से बैठे। एक आदमी ने चलता हाँ। आवाज तो उठा ले ले छेना। हाँ? छेना। छेना? हाँ। अब जातो अपने ये छेना ना ले जाबो। अब कौन उठा ले आई भेलुआ? तो जब वहाँ से आवत कल जाओ, गुड़ तो ना ले जाओ तू। वैसे छुच्छे चल देबो, कुछ पहुँचना ऐसे लागता। बुरा जामुन ले आए ना पारी। चला, तो मार बैठी ना, गिरा दे वहाँ से किसे किसे। अरे देख। ए माई, ए माई। कौन है आपका? नहीं आई है, माने नहीं आई है। फोन करे है, आवत है, फोन आए रहा। अच्छा। आवत है इन्हें। अच्छा। हाँ। एक आदमी ने ई ले है, लेकिन हम गिरा जिन ने। नाही ना गिराई, चला। हाँ। बनवाए बदे चकवासा है, त जुटाए उटाए है देवे बिना। अरे बात ही यार ना। अरे, अरे, आ गई। अरे, गोड़वा टूट गया का तोहार? कैसे आवत रहू? कौन थी ये नहीं ना? चलो। हाँ? बैठो। कौनो हमें पूछबे ना करे, उनके लिए चला गए। क्यों हमें पूछबे ना, ससुरारी में कहीं ना इज्जत ही ना है तनको। इमा ससुरारी आइत ना है। तनको जब इज्जत ही ना रहे तब कहला अपन बैग यहीं रख दे, हम ऐसे चला जाए घरे जाके। हला, एक तो ससुरारी में कौनो इज्जत ना, तोहे पकड़े, तोहे गिर गए तो भट से काम आए भैया, ले, ले चला गए, अब जाते घरे, यहीं रहा कर ले। आज इनका वहाँ। नहीं, नहीं, जो यहीं रहो, चढ़ ही, गल। अरे भैया, ताऊ जिंदा जा, अरे जिंदा। जात है, हाँ, यहाँ इज्जत ही ना, गिर गए तो इज्जत ही ना हमारी।